एक तो आज हमरे ओन आवत है, इतनी खुशी है, जल्दी जल्दी घर ओर से बहार ओहार डाई, का कहत हन, चली खाना वाना बनाए डाई। आज हम सुबेरे न एकदम उठी गए ही, दुअरो हमार खूब गंदा होइ गया बाटे। का भैया, आज बड़े सुबेरे सुबेरे उठ गए हो, का बात है? अम्मा? बहुत सुबेरे उठ के आज बहारत वहारत यह 4-5 बजे। आज तोके पता ना है, तोरे बेटवा आवत है। अरे, हमका तो पता ही ना रही। आवत है, का कहत हन, फोन करे रहन, पहुँचे वाला है। तो हम कहे चली घर ओर बहार डाई जल्दी जल्दी। भले ह बहार डावा, का कहत ही, आवे तो जौन ह खाना पीना बनवले डावा। खाना पीना बनौबे करब, का बोल दिया, का तोके बनावे कहत ही का? अरे आवत ह का, का दिन रसिया, ओ खीर पूड़ी उड़ी बनाई देहु, नाई पनीर उनीर, तई मीठा मुँह कराई देहु। हाँ ठीक है, हम बना देब, जा तू बर्तनों मांज दे। ठीक है, ठीक है, जाते ही मांज देब बर्तन। हाँ, जा मांज दे। हाँ, जाते ही मांज दे। गए हैं बर्तन मांजे, हम अपन घर ओर बहार लेते हैं जल्दी से। एक तो इतना दिन के बाद घरे जाते, 2 साल होइ गया, आज हमार माई देख के एकदम खुश होइ गया, तो भूखो बहुत तेज लागी है। चल तो ई माई के हाथे खूब खाना खाबे, वैसे में मेहररुओ देख के खुश होइ जाए। चला तो ही घरे अब खाना पीना खाई फिर। केस रे, वहीं झाड़ू लगावत है? का करी? का कहत हम कहे आवत है, त बहार उहार दी, चिक्कन कई दी। माई कहाँ बाटी? तोरे माई बर्तन माजे गए हैं। इहे रह गया, हम बर्तन माजे, तू देखे खाती है? का रह गया बाटे? हम माई पूछिन कहाँ हम के आवत है, हम कहे तोर बेटवा आवत है। सारा दिन तू काम करावत है एकरे मतलब। अच्छा, दे तेल दे मुंह में झड़ गया, हमारे ना सुनबे कचर कचर कर दे। माई, कहाँ बाटी नन? बुला ले आपन, हम ना जाई कहीं। हाँ भाई, आइए। और लागत है। अब पानी जाना ना रही है, वो खड़ी रहबू, हमार शकल देखबू। हाँ, तोहर शकल देख। आराम आराम से बोलत जा। कुछ इनका समझ ही नहीं है होता। अरे पियासा, जा बिटिया पानी वानी दुल्हनिया ला। और माई ठीक उक रहू? हाँ, ठीक है। ता जोन गोड़ो पिरात रहन। गोड़ो वोड़ो सब दवाई वाई दुल्हनिया ला निकाल गया है, गोड़ो वोड़ो ठीक है। खाना ना खाऊ कि नहीं? खाना वाना खा ले, खाना बनाई, खाए, चाय पानी सब कुछ। पानी सोखे पी? और का दी? का लेके आए? अब तोर भैया से छेल रसगुल्ला निकाल के ले तू। हाँ, तो लाया, आया तो दूर का लेके आया? बैगी में हाथ एक बार पूछू, भाई चार चम्मच में गबर गबर खाई ले तू। और काहे ना खाई? हाँ, एमे मिठाई है, अपनो खा ले, माई के निकाल के दे दे। तोरे माई के दांत है ये ना, तोरे माई का खाई? तू इन खाई जाना तू। कुछ ना देबे, हम पिए को पिए ना, हम पानी उठा ले जाते हैं, ठीक है? उठा ले जा, ये ले, ये ले जा, इतना उपकार जिन करा। रहा, यहीं अपने माई के लगे दबका रहा, हमें लगे ना आए। चला माई, भूख लागे, चला खाना दे। चला, चला, चला। एक मुँहे ना सोच रहे। चला घर में खाना खाओ, खाए, चला, खाए, चला, चला, घर में खाना खाओ। देखा, 1 घंटा से खाना निकाला तो यह करे, खाना ले आवे कि जौन चार चम्मच ले घुसरी खाए लागे तय। सुनात नहीं। आवत हो, ये खाना। ई खातिर हम चिल्लाई थी, ई खातिर हमका घरे आके मन नाय कहते। सिर्फ तोरे वजह से हम घरे आई थी। का बाटे हो, का ता बैठ के? लावत ना ही का बतावत है? ले आ। 1 घंटा से खाना लेके आवत यह है। तेल चापा। देखा ते पेला चापा, बेना ओना ना डलउबू? बेना ना आवे तो का सब डोलाई देब हम। औते मार निये भकुड़ान है, पता ना काहे। तहार मुँह ना सुने, तोहरे माई से काम करबू तो का करी? हाँ, तोरे माई से काम करवात नहीं। तोरे माई खुद करी नहीं, हम नहीं करवाए रवाए, ठीक बा? अच्छा चलो बैठा, बेना डलावा हियाँ। हम बैठब ना, हम जाती घरे में। जा, जा, चार चम्मच लेके खाए जात हो, और का करबू? काज नहीं कैसे नहीं है ये। देखी का लेके आए हैं, बहुत औते मान हियाँ, ओकरा ना माई, माई। इतना देर से हम सुबेरे से उठ के परेशान है, ई करते, ऊ करते रही। अरे हो, मिठाइया तो लेके आए हैं। देख ली, एमा कहीं छेना वाला लेके आई। अरे मोई, ये तो छेना वाला तो भरा है। एका लुकवाई के रख देत हई, नाही इनके माई देखिहैं तो हमसे पहिले खाई लीहैं। आ देखी चाट चाउमीन ये कहत रहन लाए ही बैगिया में। आ चाट चाउमीन ना लेके आए, आ वही इनका समझे के बताई कि आ जाए हमरे लगे अगर आए तो इनका समझे के बताओ। जोन ज्यादा ना, औते मान माई से करवावत है, माई से करवावत है। इनके माई से बहुत करवाए थे, हम सुबेरे साँटा के मारता ही नाही। अब बैग ही रख देती, जना इनके माई जाने कि हमरे बेटवा कुछ लेके नहीं जाते, चुप्पे से घर में खाई ले।